अरे राम हो, ई कौन दिन देखे पड़ता भैया? मसाला पीसता भैया। का बताई भैया, पहिले के मेहरारू रही ही, धान कूटत रही ही, मिर्च मसाला जौन है पीसत रही ही। अब के मेहरारू पिसा पिसान पावत ही हैं, अब कुछ ना रहि गवा तो अपने मनसेधुए पीसत कूटत ही हैं। अरे हे पटारे भैया, सुना तो, यहाँ आवा। का बा? अरे कुछ काम बा, बताओ। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना। का बाटे? जानत है भैया, मंगरू की कल लड़ाई होत रही, का पता पाया है? हाँ, हाँ भौजी, हमहू संझा पता पाए है। अच्छा, का का पता पाया तू भैया? इहे पता पाए कि दोनों भाई अलग बिलग होइ गया, हाँ। खूब अपने महतरी के लड़ाई उड़ाई करत, मार पीटत रहेन है। तू कुछ जनबे ही ना करता, हम बतावत ही सुना। दोनों भाई में पहिले इतनी समझौता रही कि एक चूल्हा बरत रहा, अब इतना झोटी झोटौल होए लागल, दुई चूल्हा बरत बाटे। जाने का सुने है तू? हम कुछ सुने ना है, हम कबो उनके दुआरवा गबे ना भए। अब जाते धान वहाँ पलटे का, पानी इतना बरसत बा, जाम ही आवत बा, वही जाते धान पलटे, तब तक तू बुलाए लहू। चुप रहा, तू कुछ जानते बूझते ना, जौन पावत है बोलते ही रहा था। अच्छा ठीक है, हम जाते अपन धान पलटी आई ना, हमार धनवा जाम जाए। जा। भौजी, भैया कतौ कहाँ का जौन ना देखात हा? अरे बहिनी, हरदम घूमते रहत हैं तार भैया। अच्छा हाँ, दवाई लावे गए रहन, हमरे याद नाई रहा। 7 बजे बताए गए रहन, 8 बज गए, अबे तक अउबे ना भन। देखी फोनवा लगाई तो। फोन की गया? हेलो। हेलो। हाँ। का बा, तोके इतना देर लागत दवाई लावे में? अरे दवाई लग लौटा रहे, थकाई लाग गई, पीपर के पेड़ थोड़ा छहाए लागे। का बा, आराम ही करब्या? जचिए करवाया कि नाय? अरे जांच करवाए है, खून जांच करवाए, ईसीजी करवाए और सीटी स्कैन करवाए, कुछ निकला ना है। आय, कुछ ना निकला? हमार कहा मनते ना भैया, एकदम पोस्टमार्टम करवा देते कि जान वहीं कुछ निकल जाता है। लाओ सड़ुआइन, खाना देता हूँ। अबे खाना ना बना है। अरे दोपहर होइ गया, अबे तक काव करत रहू हो? कुछ करत ना रहे, गिर गए है, लाग गहा। लाग गहा? कहाँ गिरे हो, काव लाग गा? तकिया गिरे, नींद लाग गा। अरे राम हो, ई कौन दिन देखे पड़ता भैया? मसाला पीसता भैया। का बताई भैया, पहिले के मेहरारू रही ही, धान कूटत रही ही, मिर्च मसाला जौन है पीसत रही ही। अब के मेहरारू पिसा पिसान पावत ही हैं, अब कुछ ना रहि गवा तो अपने मनसेधुए पीसत कूटत ही हैं। एका कहाँ पाया हा? अरे नहीं खुशबू, हमें पड़ोसी दिही ही। अगर पड़ोसी पड़ोसी काम आवे तब तो बहुत बढ़िया बा। बवाल तो तब मच जात है जब पड़ोसी पड़ोसन के काम आवत ही। लउबो करी देश भरे परपंच सुनी। जा, लइया। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? का सड़ुआइन, काव देखत हिया? कुछ ना जीजा, फिल्म देखत रहे। हजार फिल्म देख ले, कौनो मजा ना आइने, जौन मजा पड़ोसी के लड़ाई देखे में बा। का पटारे भैया, पढ़ता का? हाँ खैटर भैया, पढ़ाई में संघर्ष चलत बा। संघर्ष? संघर्ष सीखे का है बाप से सीखा, और संस्कार सीखे का है महतारी से। बाकी कपड़ा धोब और बर्तन धोब तो मेहररुए सिखाई दे। जा खैटर भैया, तहार बददुआ रहे ना, तो ये हमहू करब। कहत रहे एक ठे पिक्चर बनावत है, हमरे पिक्चरिया में काम करबू? हाँ, हाँ, करबे काहे ना, लेकिन हमका करे के का रहे? तोका कुछ ना करे के रहे, धीरे धीरे जाके वही नदी में बीचे में तोका पानी में खड़ी होइ जाए का है। अच्छा ठीक है, लेकिन पिक्चरिया के नमवा का रहे? पिक्चरिया के नौना रहे गाय भैंस पानी में। का बे लौंडे, सुने ओकरे मेहरारू चक्कर में मार वार खाई गए। जौन सुने सब सही नहीं है। तोहका एक ही बात बताई। शादीशुदा मेहरारू चक्कर में ज्यादा ना पड़ा करा। हुआँ सिर्फ 5% रहत सफल होए के चांस और 95% खूना जाए के चांस रहत है कायदे से। भाग यहाँ से। फिर से ये उठाए लाए कीड़ा मकोड़ा वाली शिमला मिर्च। तोका कह दाए कह रहे सब्जी पे ध्यान देवा करा, सब्जी वाली पे नाय। मेहररुअन से इतना टेंशन होइ गया है, अगर कभो टेंशन ना रहत एक आध दिन, तो टेंशन होए लागत है कि टेंशन काहे ना आया है। आज तो बहुत हैंडसम लागत हा। आय? आज हम तो दरुइयो ना पिए ही। लेकिन आज हम तो पिए ही। चला, जिंदगी में पहली बार तारीफ तो बतियानी। खट्टर भैया, नमस्ते। नमस्ते, का हो मलिंगा, का हालचाल बा? ठीक है भैया, तोहसे कुछ दिमाग लेवइया रहे। बतावा। एक ठे ट्रैक्टर देखे रहे 3 लाख के है। हाँ। एक ठे और देखे है, 3 लाख 20 हजार देत बाटे। हाँ। दिमाग बताऊ त लइ ली तोका। यार मलिंगा, दिमाग हमरे पास बहुत है, लेकिन हमरे डेर लागत ज्यादा यूज करी कतौ खत्म न होइ जाए। अबे यार, ना बताओ, अगर हम ज्ञान देता देश भरे का। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? कहाँ घूमत रहा? अरे, जिन हमारे दोस्त है ना, बहुत ज्ञान बांटत रहन, तो वो सुने लागे है। कौन ज्ञान बांटत रहन है? अरे, तू तो ऐसे चिल्लात है जैसे जहर माहुर बांटत रहन। अरे, ज्ञान बांटत रहन, कहत रहन, लोहा का लोहा काटत है, हीरा का हीरा काटत है, तबले पिछुआ साई उनके कुकुर काट लिहिस। हमहू कह दिन, कुकुर का कुकुरे काटत है। जानता भैया, काल मंगरुआ दारू पी के वहीं खेतारी में गिर गया रहा। शराबी केतना अनपढ़ होए, लेकिन शुरुआती के तीन पैक ऐसन बनावत हैं, जैसन प्रयोगशाला के बहुत बड़ा साइंटिस्ट होए। ये बड़ी अच्छी बात कही आप। तू दतवा पिए रहा का बे? नाहीं भैया, मंजन करी रोज हम। ससुर नहीं के, मंजन करे के बाद ऐसे हाथे से दांत रगड़ा करा, अगर दांते से कीचू कीचू के आवाज आवत है, तब जान ला दांत साफ है। हमार दतवा छोड़ा, आपन तोंदिया देखा पहले। तोन न होए, एयर बैग हमेशा लग्जरी गाड़ी में होत है, तोरे जैसे कबाड़ा गाड़ी में ना है। एयर बैग है, एयर बैग। औरत का अपने आँखी भरोसे नाहीं है। 2-2 घंटा शीशे के सामने खड़ी होई के तैयार होइहैं और दूसरे से जाई बहरे पूछिहैं, "बहिनी, कैसे लागत ही हम?" भागी जाए, ये चला जाए। ये लोग हैं, अगर वीडियो आप सबका अच्छा लाग होए तो आप सब लोग चैनल का सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा भैया। बहुत मेहनत लागत भैया, रात रात भर जाग के स्क्रिप्ट बनाइत है भैया। हाथ जोड़ के निवेदन है, चैनल सब्सक्राइब जरूर करत जा भैया सब जने, ताकि आगे खूब बढ़ी भैया, आप सबके प्यार दुलार बना रहा भैया। और भैया घंटिया दबाए देहा, और कौने जिला से कहाँ से देखत हा, इहो कमेंट कइ देहा, ताकि हमहू जान सके हमार वीडियो ना भैया कहाँ कहाँ से देखत हा सबके हो। हाँ भैया, ये जरूर भेजे कमेंट में, कौने जिला से, कहाँ से, कौने कोना से देखत हा भैया। हाथ जोड़ के निवेदन है भैया। जय श्री राम।